पौआ, फिर मैं सो गया नींद कसूती आगी। और 4 बजे सी पकड़ के गूटी। और 4 बजे सी पकड़ के गूटी। अबहीं तक सारे सोइते हैं, रुक जाओ, बताइत है। घाम कपारे प आ गइल बा, अबहीं तो तुम सारे सोइते हो। बाबू, सोए काहे ना देत, अबहीं 4 बजा। तुम सारे को कहा तो 4 बजी हैं, 12 बज गई, चल उठ गए सारे। चल बे, तोर दते ने कुछ मेरे पार ऐसन पड़ गए हैं। अबे ते हमसे ना कह सकत कि तूर दे, इतना लंबा आदमी खड़ा है तोरे सामने। अरे तो तूर दे भैया। हाँ, तो पहिले कहा के चाह रहा ना। अरे तूर दे, तूर दे। हाँ, बता बाबू, काहे इतनी सुबेरे सुबेरे गोहराया, बहिन ले चढ़ गया। अरे हम कहे तो सबका कॉलोनी भर गइल है। हाँ, तो का करी, भर गई, भर गई। अरे तो तुम्हारा ना भर जाए तो का करिए, मड़ा हम रही हो। हाँ, बताओ का करी फिर? तो जाओ प्रधान लगे भरवाए के आओ जल्दी आज। ठीक है, जाते फिर, थोड़ के पैसवा दा। पैसवा का करबा? अरे इतनी दूर पैदल है जा, लाख कोस मत प्रधान के घर बा, गाड़ी में तेल ना छोड़वाओगे? अबे तो कार्ड डलवाया ना है। हाँ, काल 20 रुपया छोड़वा रहे हो, उतनी दूर में 3 दिन चली। लावा दा पैसवा। ले 10 रुपया ले ला और चला जा। अउ 10 रुपया में का होई? अरे जाता कि नहीं? हाँ, इतना छोट से इतना बड़ा होइगा, अबहीं तक 10 रुपया देता। चल बे, भरा कहीं कॉलोनी। जान ला भाई साहब, कोयला खान में हीरा है हमार बाबू। हट, हट। जाने थे जितने बड़े हीरा हैं, तब मैंने देखे थे दुइ जने का। चलो गड़िया ले ले, चले। अरे यार, गड़िया कहाँ से ले ली? ओमा तेलवा ना ना, 10 रुपया दिए हैं बाबू। तो? ऐसन करा तो पैदल चला और 10 रुपया के कहूँ सुरती उरती ले लिया जाइए। चलो फिर। महूँ यार दोस्त का का बताई? नहीं था दोस्त। का मेरे बाप तो नंबर 1 के मक्खी चूस है ना, मगर तुम नंबर 2 के मक्खी चूस आदमी, हाँ। पता नहीं कहाँ हमार तुम्हार दोस्ती नहीं गई। अबे चुप, साले प्रधान के घर आए हुआ बाटे, ऐसे लड़बा कॉलोनी फॉर्मो न भरा जाई। सीधे चल। तो यार भाई, जब नीक नीक बतिया बोले थे तो तुका बुरा लागत है। हो यही है प्रधान के घर। और का, इहे बाटे यार, चला वही आवा देखा। प्रधान जी। का है भैया, कौन काम है? का हम मुनीम प्रधान नाना का? प्रधान तो ना है भाई, कौन काम है भैया? ए, का बतला जाए, प्रधान होती बात। बताया नहीं कौन काम है भैया? अबे देखा ना, ना फर्रा लेके आए, पूरा गांव भर कॉलोनी भरवा ले, कॉलोनी भरवाए आवा है। जैसे मुनीम है, मुनीम की तरह रहा। चल अंदर, उनसे शिकायत करते हैं साले। चलो, बैठे चलो, चलो। बैठा हो भैया, अब आओ प्रधान जी। अबे नीचे बैठ। साले अपना खटिया बैठ जा, नीचे बैठा हो, ठीक है, अब आओ प्रधान का। तो वैसे कब आई प्रधान जी? अरे कोई एक आध घंटा में आ जाए भी है। कहाँ गए? अरे थोड़ा काम से गया रहा। तुमका नहीं बताया तो उनके मुनीमा? अरे तो का हमसे बता कौन चीज करी है? का कौन चीज हमसे बताए का है? प्रधान आए, प्रधान, लागत प्रधान आए, चला। और मुनीम, का हाल चाल बाय? ई बतावा, गाँव राव में कौनो हमरी बुरी अफवाह तो ना चलता है? पिछली बार 509 वोट से जीते रहे, अब की ऐसन छवि बना दिया कि दुगना वोट से जीतक चाही। जौन पिछली बार 509 वोट से जीते रहे, हाँ। अब की गाँव में एक्को वोट ना पइहो, ना एक्को वोट से जीतिहो, ना खुद हमहीं न देबे। अबे मुनिमवा, तू हमार नमक खाए के हमइन से गद्दारी करबे? गुस्सा ना हुआ, दो जने आए हैं आपसे मिले। जा बुला के लेके आओ जल्दी से। प्रधान जी, इन्हें लोग आए। प्रधान जी, नमस्ते। नमस्ते। ये हमार कॉलोनी भर दे। ले। लावा। गाड़ी उठा लाओ। ठीक है। यो प्रधान जी। अतनी देर लाग जात है। प्रधान जी, हेरत रहेन तो लेके आए। पेन। प्रधान जी, दू ठी भरा। प्रधान जी, लोहिया वाली भरा। प्रधान जी, समझ ले, फर्रा एकदम हमार ऊपर रहक चाही। अबे चुप, दिमाग खराब किया है टिकिर टिकिर बोल के। जान ला प्रधान जी, तू हमका डांट के बहुत बड़ा गलती कर दिया है। समझ ला, फूफा हमरे विधायक हैं, उनसे कहेन ना, तोरे लेके चला आएन, तोरे कपड़ी 20 ठी कॉलोनी बनवा देन तो बताया। अरे प्रधान जी, इतनी जोर से ना मारो, तो बरेता बन गई। प्रधान जी, वो पापा विधायक ना, कॉलोनी में भरदा सिर्फ ना, बाबू मार रही है। भरदा प्रधान जी आए बहुत जोर। फूफा तोहे विधायक रहे ना, लिया, लिया कॉलोनी वहीं से भराया, लिया। का प्रधान, तू हमार कॉलोनी में भरवा, रुका तोका बता दें, चल बे। तू हमका सबका का बतउबा? मुनीम, बंदूक निकाल लावा, बताई का सारे का। लियो प्रधान जी। प्रधान जी, जौन बैंक को भेजो रहा पैसा वाला होए, तो एकर रख के लेके गए ना है। बैंक? पैसा? कुछ तो इमा गड़बड़ बा। रुका, इनसे सबसे निपटी तो तूका बताई। अबे भाई, बाल बाल बचे। बे साले, तो तुका कौन जोर है प्रधान से लड़े का? हाँ? अतनी बड़ी बंदूक निकाला, डार देते सारे तो मर जाते। अभी बताओ, कॉलोनी तोर नहीं भर जे, तोरे बाप तुका मरबो करी है। अरे बाबू, टेंशन ना ले यार, हम उनका समझा लेब ना, तू चला, परेशान फर्जी में होता, तू चल। चलो यार। भाई, अब कॉलोनी भराए ही, चल, चल बाबू, तुरंते ये बात करब कि बाबू बियाह करा दे, लेकिन बाबू मिलत ना ना यार। अबे यार, एक बात बताई। हाँ। अबे बगिया में गए, हुआँ नहीं मिले तोहे बाप। हाँ, और उनके लोग के द्वारे गए, हुआँ नहीं मिले। हाँ। और घर पा गए, हुआँ नहीं मिले। हाँ। अबे हमका लागत तोर बाप नंबर 2 के हैं। नंबर तो, अरे, कहा थी खेते में होइए, एकदम धान के बराबरी का चल गया है घास। बताओ तो हमरे बाप 2 नंबर के, हमरे बाप को साले उल्टा ना बोला कर, न मार देबे, हाँ। जान ला भाई साहब, हमरे बाप के केहू कह दे ना, हमरे आँखी से गंगा जमुना बहाए लागत है। देखा हमरे बाप बनी रहा था, हाँ। बाबू। हाँ बेटा। कॉलोनी भराए भैया? भराए हैं बाबू। लोहिया कॉलोनी भरवाए का ही बाबू, अपने फार्म ऊपर बा, अपन नाम सबसे ऊपर है, अपन बा, लेकिन बाबू कहत रहे ना कि घरा बनवा ला तब बियाह कराई। अब कॉलोनी आके बियाह करा दे बाबू, एकदम जान ला तोहरे से ज्यादा उमर के हो जाते ही। धस आए नहीं के, घर बसा नहीं लुटिया पहले आए गए। बियाह, बियाह तोहर कहाँ से करा दे रे? तीन चार ठे बियाहवा तो अबहीं हम कर लेई। अतना चूतिया जिन बनावा बेटवा, ना तो हम जनते हन। एके मतलब बाबू तू हमार बियाह ना करउबा? ना कराउब। ना करउबा? ना कराउब तो ना कराउब। यार लागत है बाबू हमार बियाह करइहैं ना, तू बताओ का करी? हम बताई? बताओ। एक बात बताई, इका धनवा जानत हो? हाँ। इका लाओ हंसिया से, या तो इका लाओ भैंस से, चरवाए लियो मुल्ला। बात तो तोहार सही है। बाबू जान ला, अगर हमार बियाह तू ना करउबा ना, भैंस ला के पूरा 5 बीघा ना, पाँचों बीघा चरा डाउब, इतना जान ले। माँ लठिया, तू धान चरइबा हमार?